अरे दुलहिन, करवा चौथ हिया बिहान, सामान वामान तो मंगाइन लेहे अहा पुरहर, पूजा पाठ वाला सामानवा कुल मंगाइन लेहे अहा। अब जवन ई खाना पीना वाला व्यवस्था बा, एके सामान मंगाइ लिया जानी। अरे छेदी काका, कौन खाए पिए वाला सामान? अरे बिहान हम करवा चौथ भूखी रहा तो कुछ खा पिए थोड़ो। निराजल भूखी रहब, निराजल। अरे दुलहिन, उ तो हमहू जानत हई तू भूखी रहबू, लेकिन हमरे सब तो कुछ खावा पिया जाए कि वैसे हमरे सब रहा जाए। अरे तो छेदी काका, तोहरे सब खाया अपने घरे जौन मन कहे बनाए के। दुलहिन, तू बतिया ना समझती हा हमार। अरे करवा चौथ भूखी रहबू तो कुछ दानो पुण्य करे के चाही। बिहान तू भंडारा करवाए दिया जानियो। हाँ, भंडारा वंडारा खवाए से भगवान प्रसन्न हुआ थे। तोहार करवा चौथ सफल होइ जाए, भंडारा करवाए देबू तो। हाँ भौजी, सही कहत हैं छेदी काका। अरे इतना खर्चा कइके अभी करवा चौथ मनावत अहा, तो वैसे थोड़ी कौन रुपया खर्चा कइ दिया, अब भंडारवा कराए दिया भौजी जानियो। अरे रुपयवा तो औतिन बा तोहरे घरा मा, बनवारी भैया कमाए कमाए लौते हैं, घूस पात केतना मिलत है, का बा 10-15 हजार भंडारा मा खर्चा भवे। इतना तो बनवारी भैया एक्कै दिन मा कमाए लइहैं। हाँ हो दुलहिन, देखा, अबहीं हमरे सब खाली है, लावा रुपया उपया दइ दिया, जाई हमरे सब बजरिया सामानवा ले आई। अच्छा तो छेदी काका, केतना रुपया लाग जाए भंडारवा मा? अरे कुछु ना हो दुलहिन, तोहरी ताईं कुछु ना आ जाना, ज्यादा ज्यादा लागे 15-20 हजार रुपया लागे बस। वतने बढ़िया से आराम से तगड़े में भंडारा होइ जाए। बस अपने अड़ोसी पड़ोसी जवन हैं, अब यहरी पटीदार सटीदार उन्हें के दे दियो नेवता, हाँ, पूरे टोला भरे में ना दियो। हाँ भौजी, और देखा हम बतावत है का का बनवाए दियो। मटर पनीर के सब्जी और का कहथिन पूड़ी और बड़का चौरा मंगाइल ही, वो पुलाव बनावे के था जानी भौजी। हाँ, पुलाव रहे और मटर पनीर रहे और पूड़ी रहे, बस इतने तो बढ़िया बहुत तगड़ भंडारा होइ जाए। हाँ हो दुलहिन, अरे पिसान तो होबे करे तोहरे घरे मा, और रिफाइंड जौन है मंगाइ लिया 10-15 टीना, पुड़िया छाने के ताईं, और पनीर मंगाइ लिया 2-4 कुंटल, और हरी मटर लइ लियो 10-20 किलो। बाकी तड़का वड़का दिए के ताईं सरसइया के तेलवा तो होबे करे तोहरे घर मा, ओकर है दियो, और 2-4 हजार के मसाला मंगाइ लियो तगड़े मा। अरे छेदी काका, तू तो बहुत ज्यादा एस्टिमेट बताइ दिया तहा। अरे भौजी, ज्यादा नाहीं, हमरे सब बतावत है, बस सुनहिन मा ज्यादा लागत बा। अब पैसवा वह 10-15 हजार, 20 हजार दे देबो, तने में तो होइ जाए, हमरे सब ले आवा जाए। आओ दुलहिन, 15-20 हजार रुपया लावा तू दिया, सामानवा हमरे सब ले आओ। अब बाकी जौन कम परे, कम बेसी होए तो हमरे सब अपने तरफ से लगाए दिया जाए, अब का चिंता ना करा तू। बे सुखा, थोर बहुत तो अपने सब लगाए दिया जाए, हाँ भी। हाँ, हाँ, छेदी काका, अरे, थोर बहुत तो लगाए दिया जाए अपने सब। अरे, भंडारा हुअत बा तो वहाँ मा पैसा लगाए दिया जाए तो अपने सबका कुछ दान पुण्य मिल जाए, और का। अच्छा तो ठीक बा छेदी काका, आ रह जा, चल बुला पापा से पूछ लिए एक दाईं। अरे दुलहिन, का बनवारी वनवारी से पूछे जाती है? अरे मेन मालकिन तो तुहिन हुआ, जवन तू कहि देबू ओका बनवारी थोरो टाल सकिहैं, वही थोरो कुछ कहिहैं। हाँ हो बड़की भौजी, घर के मेन मालकिन तो तुहिन हुआ जाना, पूरा घर के जिम्मेदारी तोहरे न ऊपर बाय। वैसे वो कौनो आलतू फालतू खर्चा थोरो करती है। अरे, भंडारा करवावती है, दान पुण्य के बात या। अरे दीदी, रहा दिया भंडारा संडारा करवावे का। अरे करवा चौथ के केहू भंडारा करवावत भला? कहिया सुने यहाँ कहूँ? अरे तब तो बहिनी भंडारा वंडारा करवाई दिए तो दान पुण्य मिले, भगवान हमार मनौतिया पूरी कइ दइहैं। अरे दुलहिन, अब ज्यादा सोचा विचारा ना, जा लइके आवा रुपया निखारा, जाए हमरे सब यही लागे बजरिया समनवा ले आई, नहीं त करवा चौथ के टाइम चलत बा, बहुत भीड़ रहत बजारे में। करे हियाँ के पंचायत चलती बारे? करे मटकी, एन्हन सारन भिखमंगवन के हियाँ घरे में खटिया बैठा कौन प्रचार करत है तैं? अरे चुलबुला के बापा, बिहान करवा चौथ है ना, तो वही ताईं आए हैं छेदी काका सुखे भैया। हाँ, तो भंडारा वंडारा के व्यवस्था करवावे कहत है। भंडारा? कैसा भंडारा रे मटकी? अरे चुलबुला के बापा, बिहान करवा चौथी आया ना, तो वही ताईं कहत है छेदी काका के भंडारा वंडारा खवाए दियो दुलहिन। अरे भंडारा वंडारा खवाए से पुण्य मिलत है, पुण्य। मटका, पुण्य कमाए चली हा तू। अरे सुखवा, लागत बा अबे अपने सबके प्लानवा चौपट होइ जाए सार का। हाँ हो छेदी काका, ई बनवरिया सार बहुत गलत टाइम पे आइगा। लागत है सब काम अपने सबके गड़बड़ाइ जाए। अरे मटकी, ते पगलाइ गए है का? ए बिहान करवा चौथ या, करवा चौथ भूखी रहबू कि भंडारा खाबू? और ई करवा चौथ के के भंडारा करवावत रे मटकी? अरे चुलबुला के बप्पा, नहीं छेदी काका कहत रहे कि इनके बूढ़ा जौन रहिन, पहले जब करवा चौथ भूखी रहत रहिन तो भंडारा करवावत रहिन, भंडारा। तब तो छेदी काका अभी तक जिंदा है, 80-85 साल का होइ गए। वही टाइम हमहू सोचत है कि अबकी भंडारवा करवाई दी, तने तोहार उमरिया लंबी होइ जाए, तुहू जिया 100-200 साल। ए मटका, इन्हन सारे बनवारी के उमर ना बढ़ावे के ताईं भंडारा करवावे के कहत है। इन्हन सारे आपन जुगाड़ बनावत है, आपन। अरे नाही हो बनवारी बेटवा, ऐसा बात ही नाहीं ना जाने। अरे भंडारा वंडारा करवाई दिया राजू, पुण्य पउवा पुण्य। तोरी पुण्य की ऐसी तैसी, सारे बुढ़ाऊ। सारा हियाँ पुण्य बाँटै आया है कि आपन पेटे जुगाड़ करै आया है सारे? अरे चुलबुला के बप्पा, छोड़ा जाए दिया, भंडारा करवाए दिया जाने, ज्यादा खर्चा ना होए। छेदी काका कहत है कि 15-20 हजार रुपया में होइ जाए बढ़िया तगड़ में भंडारा। मटका, 15-20 हजार रुपया कम बातू है का? रुपया पेड़ में फरात है? अबहीं काल गई 30-40 हजार रुपया के सामान लइके आए है, उतना रुपया फूंक के बैठी है, अबहीं तुमका कम बा। रुपया कैसे कमाए का आवत तो हमहीं जानी थी, का तुमका मोटका कुछ करे के बा? अरे दीदी, तुहू कहाँ इन्हन सारे लफंगवा के चक्कर में आइ जात हियो। इन्हन तो सारे बस यही जुगाड़ में रहत है, कब कैसे खाए के व्यवस्था होइ जाए। हाँ जीजा, यही के मारा हम मिनहा करत रहन दीदी का, लेकिन ये मनती ना है। ए दीदी, भंडारा संडारा छोड़ा, बिहान करवा चौथ भूखी रहो, वह जौन बनाई वनाई संझा खाए लिहो। बाकी हमरे सब की ताईं पनीर मंगाई लिहो, एक आध किलो पूड़ी बनाई दिहो, बस वह खाए लिया जाए हमरे सब। का 15-20 हजार रुपया फूंके के बात करती है दीदी? अच्छा ठीक बा दुल्हन, भंडारा नाहीं करवावती है तो कौनो बात ही ना, लेकिन पुड़िया और पनीरिया हमरे सबके ताईं बनवाई लिहो हो। अच्छा भौजी, हमरो हिस्सा बढ़ा के बनवाई लिहो, हमरो संती। तो ऐसी तैसी सारे, अब्बे बनाउब तोहरे संती। अरे हियाँ लंगर लाग बा बनवारी पांड़े घरे, बाबा जी के भंडारा खुला बा सारे। कहत है सारे आपन भलमनसी चाहे तो सारे दुइनो जने निकल लिया खल्ले में हियाँ से हमरे घर से। सारे हमार खोपड़ी वैसे गरम भई बा, अब्बे सारे हमरे गुस्सा लागे तो यहीं गिरा सारे बीसन लाठी मारब। अरे हियाँ भंडारा खाए आए हैं, बनवारी पांड़े कंगाल कराए आए हैं सारे, भाग सारे हियाँ से हमरे घरे। ए छेदी काका, चला खसक चला कल्ले में हियाँ से, मामला गड़बड़ होइगा। अबे सुखवा, अपने सबके प्लान सार चौपट कइ दिहिस बनवरिया। मटका, तुहे ज्यादा पुण्य कमाए शौक चढ़ी बा। इनका कितनी बार मिनहा करन कि इन्हन सारे लफंगवा खिया घरे में घुसरै ना दिया कर सारेन का। मटका, खटिया बिछाए के उन्हन का बैठाए हैं बढ़िया मजे से, जैसे इनके रिश्तेदार हुए सारे। अरे चुलबुला के बप्पा, वो छेदी काका। मटका, वो छेदिया सारे जानती ना है, वो सार बहुत बड़ा दिमागी बा। एस चिकनी चुपड़ी में बातें तुहे पलझाए दे, तुमका पता न चले ओकरे दिमाग में कवन चलत बा प्लान। कई सारे के बस वह निहात बा, राम राम जपना, पराया माल अपना। अरे छेदी काका, चला निखर चला, पुअल खोलत बा सब आपन। अरे वहीं गया ना तो ना, मुँह बाए सारे ताकत है, रही जा, खुद तोरी आई थी, भाग सारे हियाँ से। अरे जात है बनवारी बेटवा, जात है, काहे गुस्सात है इतना? हाँ, निकल लिया सारे, दिखाए न पड़े हियाँ हमरे घरे आइंदा। चल भाग सुखवा, चल भाग।